देखो हमरे माई कैसे सूती हैं। हमरे माई के पेटवा में पथरी होइ गए है, बहुत पिरावा करत है। एकर इलाज करावे के है, डॉक्टर कहिस है ऑपरेशन होई, ऑपरेशन। हमें तो बहुत डर लागत है, पथरी है कि गोला है, कहूँ दगा वगा ना है। आज पगार पाए हैं ना, अब 2-4 दिन में माई के लई जाब हम। माई, ये माई। का भा बच्चा, आइ गयो कामे से? हाँ माई, हम आइ गए। आज माई हमार पगार भे ही। हलो, दे दी थे, रखे रहाओ। ना देख के गाड़ू नहीं कहीं। हाँ, पगार भा है तो माई के लगे सोझे गए हैं। ई नाई कि हम घर के लक्ष्मी हुई, हमरे हाथ में दिए के चाही पगार, तब पगार लेके माई के लगे पहुँचा है। हे माई, हले पकड़, 20,000 रुपया है, एमा मा से हम एक्कहु रुपया नाई खर्चा किहे हैं माई, धइ दिए। 2-4 दिन बाद हमार जब छुट्टी परे ही, तब डॉक्टर के लगे चला जाई, चेकअप तहार कराए दिए, फिर डॉक्टर ऑपरेशन के लिए जब बोलिहैं ही, तब औरो पैसा जुगवाए ले, बस कराए दिए। हले माई, एका ध्यान से धरे रहू, हाँ? अरे दादा रे दादा रे, पूरी पगरिया अपने माई के थमाई डारत है, एक्कहु रुपया अपने मेहरारू लड़िका खाती नाई धरे है। अरे हमार बेटवा हो, तू केतना नीक बेटवा है हो। हाँ, आपन शौक सिंगार नाई करते, पूरा पैसा अपने माई के तबियत, आपन पूरी पगरी अपने माई के बीमारी में लगा दिए थे। हे भगवान, ऐसे भगवान सबका बेटवा दिए। ए माई, ई तू कैसन बात करत हिउ? जब हमार मूड़ पिराए, हमार अंगुरी कटे, तब तू हमें इतना मोहानी, इतना तू नाई सोचिउ। तब आज हम मने कमाए धमाए लागेन, त का अपने माई के काम न करब, तो केकरे काम करब? ई कुल आखिर कमैया केकर है? तहरे हम पूरा हक है। हले पकड़ ई पैसा, संभाल के रखे रहे, ठीक है? त 4 दिन बाद हमार छुट्टी होई, त चला जाई, ठीक है? लाओ बेटवा, लाओ। अच्छा ठीक है माई, हम चली मलकिनिया देखी का करत ही, जाई खाना वाना खाई ली, बड़ी भूख लागी है अम्मा। जा हमार बच्चा, जाओ, जाओ, मुँह हाथ धो लो, खाई लो खाना, जाओ। आओ ना देख गाड़ू, तो हम खा बनाए बा, आग दे दी थे चार चूल्हा, खाए धौंस जाबो। हाँ, पैसा दिए के दाई माई, खाना दिए के दाई, हाँ, अब तो लिलाई था थरिया भर खाब। आओ ना देख गाड़ू नहीं कहे। ले जाए बहिनी पैसवा कहूँ धई दी। हमार बेटवा कहा था 2-4 दिन बाद डॉक्टर के यहाँ लेके जाई, आ तो इलाज कराई जाई, एका संभाल के कहूँ धई दी पैसवा। लाओ यही जब हम बर्तनवा धरत हिन किचनवा में, यही में लाओ धई दी पन्नी में के पैसवा, 2-4 दिन बाद जाही खाए। धई दियो बूढ़ा, धई दियो। तू कितना हमार काम आसान कइ दिहु है। तुम्हें बक्सा पेटी नाहीं मिला है रुपया पैसा धरे का, तुम्हें ये किचनवा का इहे मिला है जब हम बर्तनवा धरी थे। धई दियो पैसा, धई दियो। बहुत आसान कइ दिहु तू सारा काम हमार। ये पैसा हम चुराई लियो तो देखत तो कैसे ऑपरेशन और इलाज करइबू। तहार बेटवा कैसे तहार इलाज ऑपरेशन करावत है। रख दिहन पैसा, आ चली तनी भर आराम कैली। का करी बहिनी, दिन रात ऐसे पेटवा पिरावा करत है। जब तक हमार इलाज न होई, ऑपरेशन न होई, तब तक ऐसे पेटवा हमार पिरावा करी। का करी बहिनी, जब तक इलाजिया न होई, तब तक ऐसे सहै के परी। मटको भैंसियो नहीं कहे, खाए के दाई तहार पेटवा नहीं पिरात है कि पिराए? थरिया थरिया और हुलत हिन। यानी कि ऑपरेशन होई, इलाज होई, देखी तो कैसे ऑपरेशन इलाज हुअत है। ई पैसवा हम चुरा के ले जाए थे, कहूँ मनते धई देब। देखी तो कैसे इलाज हुअत है, तहार मरियो नहीं जातिन कि मर वराए जाए, छुट्टी मिले हमरे मर्दे का। अरे बहिनी देखा, कतरा कड़क कड़क नोट है, पाँच पाँच सौवा है। एकर तो हम अपने खाती मटर माला बनवाए के तब दम लियब। हाँ, 1 रुपया हमें आँखी दीदा नाहीं देखावा पतिन। चली थे कलिए, चली थे मटर माला बनवाए ली थे। देखी थे बूढ़ा कैसे ऑपरेशन आपन करवावतिन, पेट चिरवइहैं हमरे मर्दे के पैसा से। चली, आज हमार छुट्टी है, चली हाली हाली खाना वाना खाए ली हम माई, तो चली अम्मा का चेकअप कराए दिया, देख ली डॉक्टर का कहत है, कब ऑपरेशन का कहत है। चली मलकिनिया गोहराए दी, कह दी हाली से बनाए दिए, खाए लेवा जाए हम हूँ अम्मा, और चली अम्मा के आज चेकअप कराए लाई। ए मलकिनिया, मलकिनिया रे। का गोहरावत है? कहत रहे नी, हाली हाली खाब बनाए दियो, तो हम अम्मा खाए ली, तो चला जाई डॉक्टर खिया। देखी डॉक्टरवा का कहत है ऑपरेशन का, चला जाई अस्पताल। अरे राम रे राम, ये तो अस्पताल जाए के बात करत है। हाँ, अबे बूढ़ा पैसा हेरिहैं, अब पैसा हेरिहैं, पैसा ना मिली तो घर में तो और केहू रहत नहीं, हमरे ऊपर सक्का जाई। अब हम का करी, का करी, दिमाग लगावे परी, कुछ न कुछ तो सोचे के परी। काव करी, काव करी? हाँ, आइडिया आइ गया हमरे लगे। अरे बादाम खाए हैं यस्ता सान हम, हैं? जितना हम बादामवा खाए हैं, उतना आज बुद्धिया लगावे के परी। काव रे मलकिनिया, कैसे बतुआत हिस अपने मन मन मा अपने बतुआए लाग? काव कहा चाहत हू, कहाव? सुने न, सुने न, जब से सुने तब से तोहे सोचते हई कि काव तुहे बताई हम। काव बताओ खे, बताओ ता कुछ ना, जाओ हाली से खाना बनाओ, हाली खाई और माई का अस्पताल लेके जाई। वही तो हम सोची थे, कैसे अस्पतालवा लेके जाबो तू, और कैसे जाबो इलाजवा करावे अपने माई के। आपन मुँह देखेबो कि अपने माई के मुँह देखाए के इलाज करेबो तू? हे, ज्यादा बोला ना करो, अपने हद में रह के बोला करो। केहू आपन मुँह देखाए के इलाज करावत है कि पैसा दे के इलाज करावत है? हे, निठल्ला ना है, कमात धमात ही, और कमाए के अपने माई के पैसवा दिए हन, उहे पैसवा लेके जाब इलाज करावे, जानत हो कि नाही? हे, हम अपने हद में हई, पर तोर माई अपने हद में नाही, जानत हो कि नाही? जवन तू पैसवा दिहे रहे हो, वह पैसवा के तहार माई अपने बेटी के झुमकी झाला खरीद के भेजवा दीन, जानत हो कि नाही? हे, ई तू काव कहत ही हो? माई कुल पैसवा बहिन के दे दी झुमकी झाला बनवाई के? तब का हम झूठ बोली था? अपने काने सुने हैं उन्हें फोन से बतुआत हम। चलो, चली थे अम्मा का अब्बा हम बताई थे, एक एक पैसा हम जुआई थे। दादा, ये हम अपना खाती कुछ नहीं करते, माई के इलाज खाती। और मैया गढ़ाए गढ़ाए उन्हें बच्ची के दिए थी, रुकी रहा, अब्बा माई के हम खबर ली थे। हे हो, सुनत हो, तब अपने मुँह से कबूली है कि हम अपने बेटी वक्त दिए हैं। कैसे हम संभाली दादा ये माई पूतों का, कितना हमें झूठ बोले के पड़त है। हेलो, हाँ बच्ची, ठीक है हन बच्ची, और दमाद आराम कैसे? ठीक है अम्मा, तू अपना ठीक है ना? अब भैया दवाइया कब ले जइहैं? आज के कहे है, कौन पता आज ले जाए। आज भैया के तो छुट्टी है, का करे बेचारू, काम धंधा से छुट्टी नहीं पौते, बहुत काम रहत है बच्ची ओकरे जीव का। हमहू यहीं बीमार होइके बीमारी लइके बैठ गएन। अरे अम्मा तो का भय, भैया तहार न सेवा करिहैं तो केकर करिहैं, तू महतारी हयू। हाँ बच्ची सही कहियो, तू हमार टेंशन ना लियो, आ जौन होई तौन होबे करी। ए माई, माई रे, कैसे बतुआत हियो? का छोटकी बहिनिया हुए, ले ले तहू बतुआबे। तू, हम तोहरे बिना परेशान रही, तू बिटिवा, बिटिवा बिना परेशान हो। फोन रखो तो तनी भर। का भे माई, कैसे भैया गुरजत है? अच्छा बच्ची, फोन रखी थे, हाँ? हाँ, तोरे भैया कुछ काम है, सुन ली का कहत है। का भे रे बेटउआ? हे माई, हम तोहरे कुछ दिन पहले, 2-4 दिन पहले पैसवा दिए रहन, 15,000 रुपया, 20,000 रुपया। हाँ, जाओ का लेके आओ, चलो तुहा अस्पताल लेके चली डॉक्टर के लगे। हाँ भैया, हाँ, जाई थे लेके आई थे। देखो, हमरे माई कस नौटंकी करत हिन। बिटिया कुंडल गढ़ा दिन, तब्बो देखो कस नौटंकी करत हिन, जात हिन पैसा आने। अब आई है कुछ ना कुछ बहाना करी है। हे भैया, वो पैसवा नाई मिलत है भैया। कहाँ से मिली माई, जब तू अपने बिटिया कुंडल गढ़ाए गढ़ाए दे देबू तो? हाँ, हम यह मरी मरी कमाई, तोहरे बारे में सोची, तोहरे बीमारी के बारे में सोची, और तू यहाँ बैठ के हमरे पैसे कुंडल गढ़ाए गढ़ाए दियो अपने बिटिया का। जा, अब हम तहार इलाज ना कराई, ना फिलाज कराई। जा, अपने बिटिया से कह दे, तहार इलाज कराई दिए, चाहे बम के गोला हुआ, चाहे दगी जाए, अब हमें कौनो फिकर पड़ी ना है। जाओ, जेका कुंडल गढ़ाए हो, तेज कह दियो तहार इलाज करावे। नाई रे बाबू, नाई रे भैया, हम ओका कौनो कुंडल नाई गढ़ाएन। ई तुहे के कह दिहिस रे भैया? हे भैया, सुनो ई। हमें कुछ नाई सुने का, जाओ, वहीं अपने बिटिया से कह दियो, इलाज कराए दिए, कराए दिए तो ठीक है, नाई तहार गोला उ बन के दगे। हे हमार भैया, हम कहूँ कुंडल वाला है बनाएन, हमार बाबू काहे नाई हमरे बतिया विश्वास करते हो? ई का होई गए हमरे बेटउआ का? हम काहे केहू कुंडल बनवाए, हमरे बीमारी से बड़ी का है? केहू काने कुंडल उंडल बिटिया बिटिया? अरे हमार भैया, हमरे ऊपर विश्वास कर हमार बेटउआ। ई कुल का हुआ थे हमरे साथे भगवानवा? ए भगवानवा, अरे बहिनी, हम किचनवा में तो पैसवा धरे रहन पन्निया में कई के, आखिर कहाँ चला गए वहाँ से? का भे अम्मा, कस टेंशनान बैठी है तू तो, अस्पताल जात रही हूँ। अरे दुल्हन, हम किचनवा में पैसवा रखे रहन, जमा हम बर्तनवा वर्तनवा धरत ही तू। अब बेटउआ हमसे पैसा मांगिस, गएन पैसा लावे, अब वहाँ पैसवा ना रहा, बेटउआ हमारी सियाई गए। अब तू कुछ ना नाय कर सकती बूढ़ा, तोहरे बिटवा के ऊपर हमार जादू चला है हमार। अब तोहरे बात के विश्वास ना करे, अब तू ऐसे रोवो। हे अम्मा, किचन में कहूँ जहाँ बर्तन धरे रहते हैं, कौनो पैसा धरे वाली जगह हो, वह कितना चूहा लागत है। पैसवा कुल लइ गए होइहैं, कुतई डारे होइहैं की? नाय दुलहिन, पन्नी में कई के धरे रहन, करिया ही पन्नी रही, कहाँ चूहा वहाँ पहुँच जाई खाए ले? तुहू ना अम्मा, कहाँ चूहा पन्नी ना खाए का? पन्नी के अंदर घुसर के काटी डारे होए अम्मा, अब उ तुहा कहाँ मिली? जाव अम्मा, पेटी बक्सा में धरे के चाही कि किचन में धरे के चाही? तुहू भला है यू। आ हम्मे दे दिए होते तो हम ना धरे रहते न। जाए दियो दुलहिन, हमरे दिमगवा पे सुलगना परि गया रहा। काश हम तुहे दिए होते तो आज 20,000 रुपया पानी में ना चला जात। आखिर धरे तो रहती, हमरे बुद्धिए ना अवगता दुलहिन, का करी, बहुत टेंशन है। अच्छा ठीक है अम्मा, जाए दियो, तू टेंशन ना लियो, तोहसे बढ़ के पैसा थोड़ो ना है, रहा दियो अम्मा, तू टेंशन ना लियो। देखा तू बहिनी लोगे, हमार पतोह केतनी लायकदार है। भगवान ऐसे सबका बेटवा पतोह दिए। हाँ, 15,000, 20,000 हमसे नुकसान होइ गए, तब हमार पतोह कहती तुमसे बढ़ के पैसा नाई है। हे भगवान, हमरे दुश्मने कैसे बेटवा पतोह दिए, केतनी नीक हमार